अब अइसन जमाना आइ गा है भइया लोग कि पतुआ के होते हुए भी सास काम करे। जानेउ, सही बात है कि नाई है? तनी कमेंटवा में बतायो तो। अब ये एक ठो पतुआ लइ आ हई, लेकिन कौनो आराम, कौनो आराम नाई है हम्मे। जानत हो, अगर हम जाने होइत कि हम्मे अइसन पतुआ मिली कि सगरो कमवा हमही करे के परी, त हम का करे अपने बेटवा के बियाह करित? अकेले न रहित? अकेले रहम का जात रहा। लइके आएन, अब एनहू के चली सारा काम हम करी। गोबर पाथे के रहा, कहन जाइ के गोबर पाथ आओ। कहत है नाही, हम नाई पाथब, आ जाइ के तुही पाथ लियो। कहन ठीक है, तोरे नाई आवत बा, हमही जाई पाथ आई। अब कंडा छोड़ावे के कहन कि जा छोड़ाए ला देवाली में से कंडा। अब बादर बोनी घेरत बा, कहूँ बरस दी त कंडा भीज जाई, लेकिन उहो मना कइ दिहिस। अब अइसन पतुआ का करे कहे? कहन ठीक है, हम जाई त छोड़ाई थे, तू आव लइके झउआ। देखो आवत ही कि नाई आवत ही। का बताई भइया लोग, जानत होतेन कि अइसन पतुआ मिली तो हम बियाह न करतेन हम्मे, लेकिन मालूम नाई रहा। हमरे अगुआ जौन रे अगुआ, अगुआ जौन हमें फंसाए दिहिन। कहिन लड़किया इतना नीक है, इतना नीक है कि सारा करतब काम में आगे है। कौनो अइसन काम ना है कि जौन उ कइ ना पावत हुए। और आज ये देखो कवन काम करत ही, बैठ के खटिया पर आराम से खाना खाई ले, थरिया घुसकाई दे, आ टीवी लगाई ले, देखी, बस इतने काम है ओकर। तो सारा काम घर से बहिरे तक हम्मे करे के पड़त है। अरे अगुआ दहिजरी पूत मिल जाए तो वनके हम मोछ उखाड़ ली, मोछ। आवे तो कहियो, तब बताई कि लड़किया कितनी संस्कारी और कितनी नीक ढूंढ के हमरे बेटउआ खैती लाए रहो। रोज बादर घेरत है, रोज बादर घेरत है, लेकिन ओकरे कौनो काम नाई देखात। खेते में गोहूँ परा है दावे का, अब वो ना कहत है कि अच्छा चलो मम्मी गोहुआ हमही बटरुआई दी, कंडा छोड़ाओ कहन, ओका नाई सुनिस। तनी बलाई कहाँ रहि गे, झिनकुआ आवत नाई है। ए झिनकुआ, झिनकुआ, झिनकुआ रे। का है रे माई, काहे बोलावत है? अरे तनी जाए के अपने नानी के पठाई दियो, रानी सरंगा जौन बैठ के टीविया देखत हैं। तनी पठाई दियो, आए कंडवा उठा ले जाए, नहीं अब्बे यहीं फेंक के चली जाब, हमहू एक्कौ काम ना करब। बैठ के जौन पेलत ही बैठे बैठे ना, तब पता लाग जाए कि सास का हुअत ही। अरे माई, कौन गलती कइ दिस हमार मेहररुआ जौन इतना बोलती हऊ, इतना गुस्साती हऊ? इतना नीक हमार मेहरारू, इतना सुंदर मेहरारू, आ तू बुराई करत हऊ हमरे मेहरारू से, हमही से। तब जातेउ ना उहे सुंदरता लइके चाटो, का करे कहत हो माई खनवा लाओ, माई पनिया लाओ, वही से मांग लियो तब पता लागे। अब्बे जैसे मांगत हो थरिया मुँह पा बहावत है, तोहरे समझ में नाई आवत है। आय, अरे हम तहार बियाहवा कइके पछताई थे, बियाहवा कइके, यस जाने होई कि तुहू जोर गुलाम होई जाबो त तहार बियाह करी त हम रड़ुए घुमाई तुहे, एका जान लेते हो तुम। माई गुस्साई गई, माई का मनावे के परी, नाई तो माई तो खनौ न पूछी। एक तो उ तो ऐसे बैठी रहत ही, हमार एको बात गिनत नाई, कुछु कहा करी तो सुनते नाई ही। और कहूँ माइयो रिसिया जइहें तो भूखे मरे के परी। माई का मनावे के परी और कह दी थे, माई जाइत बा बला के लाई थे, ते गुस्सा ना। अरे माई गुस्सा ना, गुस्सा ना, हम तो तोसे मजाक करत रहेन कि देखी थे हमरे मेहररू के बारे में काव कहा थे हमसे। नाई ठीक माई सही कहा थे, वह मेर के हइये है। देखत है माई, तोका तो छोड़ हमहू नाई खाना पानी पूछत, एक ठो चइयो नाई देत ही। तब का करी माई, अब बियाहवा कइ लेन तो गुलामी करहिन का पड़ी, नाव करही का पड़ी, नाई कहूँ सुन ली तो जानत ही बेलनवे लइके मारी हम्मे। अच्छा माई, ते गुस्सा ना, हम यही लागे जाई थे, ओका पठई थे झउआ लइके। हाँ तो दहिजरी पुतऊ अब चले जाओ, नाई तो वका छोड़ पहिले हमही तुहे मारब। और दिमगवा ठौरी कइके और पठवा वन्हे रानी सरंगा का, बेलवा रानी का। अरे माई, तहार बात सर मेरे सर पे। जाइत है। का मम्मी जी, का चिल्लाए रहत हो? का उन्हें पठे रही हो कि जा पठे दियो? टीवी देखी तो टीवी नाई देखे देती तनी भर तू। तार और एक काम बाढ़ा रहत है। अच्छा, त अब तू हमही के सिखइबू? दिना भर टीविया देखत हो, अखिया फूटत नाई? फूट जात तब नीक रहा। अरे हमार बस चले त हम टीविया फोर दी, तहारे अखियो फोर दी। जौने दिना भर टीविया न चले, न तहार अखिए चले, जौन टपर टपर देखत हो। बहुत बटनिया साथ और जबान चलत बा जैसे कैंची। अब मम्मी जी ज्यादा बोलो ना, झउआ लइके आही, कंडवा भर दियो, लइके चली जाई। तहार बोली सुने के हमरे पास टाइम नाई है, ठीक है? काहे भर दी? तोरे हाथ गोड़ भगवान नाई दिया है, भर नाई पावती हऊ। तहार दादा यह सिखाए के भेजे रहे कि जायू मम्मी जी से कुल काम करवाई, तहार मइयो ऐसा करत रही का? है मम्मी जी, तू हमरे मम्मी काव कहत हू? हमारे मम्मी तो हमें एको काम नाई करे देत रही, सारा काम घर के करत रही। उहे अदतिया सीखे है, उहे तुहुस करवाइत है। तो हमरे मम्मी काव कहत हू? पहले तू आपन देखो, बाद में हमरे मम्मी कहियो। हमरे इशारा पे तो नाचत हियो मम्मी जी, ओकरे बाद मम्मी के हमरे दास दियत हियो, जौन हमार मम्मी सिखाए के भेजे रही, हम उहे यहाँ करीत है। अच्छा बेलवा रानी, तब तहार माई कुल सिखाए के भेजी है तुहें कि जाए के अपने ससुइया के भूजी हुआ, तबे तू हमें भूजत हियो। चलो चली थे तोहरे माई के लगे शिकायत कर लइके हम, तब माई के तोहरे बताई के है। बहुत मजा, ऐसे करबे, ऐसे करब सासू अम्मा, टेंशन ना लियो। जैसे तू अपने सासू अम्मा के भूजी हो, वैसे हम तोका भूजब, तब तोहे एहसास हुई कि पतुआ का चीज हुअत ही। मम्मी जी, अब ज्यादा बोलो ना, उठाओ, उठाओ झउवा लइके जाई, ना तो बरसी तो तोहार कंडवा कुल भीज जाए। लइ जाओ भतार काटो, लइ जाओ, तुमसे तो बतिये करब बेकार है। अब आयु ना हाथ में।